होली का मजा उठा लीजिए, होली का मजा उठा लीजिए, अब भौजी के संग वीडियो बना लीजिए। होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा। हे बहिनी, का देखत जात है हम्मे? बहुत ध्यान से देखत जात है। अरे तोहरे ही लोगन के कहत हई, जे ई वीडियोवा देखत बा, तेही के कहत हई। दूसरे के ना समझत जाए कि दूसरे केहू कहत हई। ये सोचत होबा हम कितना खुश हई आज। आ खुशी काहे नाई होई बहिनी, आज होली हुए, तो होली के दिने के नाई खुश हुआ, सभे खुश हुअत है। आज रंगों का त्योहार हुए बहिनी। तो बहिनी, वीडियो के शुरुआत में हमरे आरएस अवधी कार्टून के तरफ से सभी श्रोताओं को हमारी तरफ से हैप्पी होली। फीका ना पड़े कभी होली का रंग, फीका ना पड़े कभी होली का रंग, मिलके मनाओ सब होली, खुशी हो या गम। जोगीरा सारा रा रा रा। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। ई देखा बहिनी, हमार देवरान बलावत हई, जाई सुन लेई, और जात ना जाया, होली जरूर खेलत जाया सब जने हमरे साथे। ये बलावत ही, तनका सुन लेई का कहत हई। का हो छोटकी, का बलावत है? इहे कहत रहन बड़की जिज्जी कि आज होली हुए, और आजुक दिने हमरे लोगन कुछ बनावा नाई जाई का? कुछ बनी वनी नाई? होली के तर त्योहार हुए। बनी काहे नाई छोटकी, बनी काहे नाई, कुल बनी। लेकिन जब बूढ़ा और उनका बिटिया चूल्हिया के लगा से हटिहें तबे ना बनी। ऐसे कैसे बनाई लेवा जाई? चूल्हिया एक्के बाटे तो कैसे बनाई लेवा जाई? पहिले माई धिया वहाँ से हटे तबे ना बनी हमरे लोगन के गुझिया गुलगुला और कुल सामान। ए बड़की जिज्जी, एक बात समझ में नाई आवत, बूढ़ा तीसो दिना हमरे लोगन के खनवा खाती और जैसे उनका बिटिया आवत ही तैसे काहे चूल्हा अलग कई के बनावे लागत ही खनवा? और जौने दिन उनका बिटिया अइहैं, वही दिन से उनका बिटिया खाना बनइहैं, वह खइहैं, और हमरे लोगन के अलगे कई देती। ई कौनो बात हुअत है बूढ़ा का? ई तो बतिया तो छोटकी सही कहत है कि बूढ़ा तीसो दिना हमरे समन का खनवा खाती, हमरे लोगन के बनावल का, तब बूढ़ा का नीक लागत है, और जैसे उनका बिटिया आवत है, तैसे वह खनवा अलगे बनावे लागत ही। ई हमरहू नाई कुछ समझ में आवत, बूढ़ा ई काहे ई मेर करत ही। लेकिन जब से हम आवत जात है छोटकी, तब से इहे मेर बूढ़ा करत ही। तो ऐसे निक अपने बिटिया के बियाहवन करे होती ना, यहीं बैठाए रहती, अपन बनौती खियौती। हमरे लोगन के बियाह कई दी तो हमरे लोगन बनाइत खियाइत है, और जैसे उनका बिटिया आई तैसे अलगे कई देती। ओसे बढ़िया हमेशा के लिए अलगे कई दे, वहीं बनावे खाए अपने बिटिया के साथे। उहे तो बड़की जिज्जी, हमहू बहुत गुस्सा लागत है बूढ़ा के ऊपर, हाँ। लेकिन अब का करी, कुछ कह नाई सकित ना। ए छोटकी, चल देखा जाए बूढ़ा उनका बिटिया करत का भई, बनाए भई खनवा कि नाई बनाए भई। चली देखी, तबही लागे हमरहू लोगन तो जुहाई जुटाई टाइम लागी। घरा में से तो बड़ा नीक खुशबू आवत बाटे, आखिर का बनावत है ई माई धिया दोनों जनी? आए हमरे घरा में बहुत नीक महकत बाटे। उ तो अंदरवा चले के बादे पता चली बड़की जिज्जी कि बनावत का है और खात का है। सही कहत है रे छोटकी, सही कहत है। चली देखी अंदरवा। हे माई, अब तो कुल चीज बनी गए बाटे, खाली कोहड़ो के सब्जिया बाकी बाटे। पुड़िया ये छान ले जल्दी जल्दी, ओकरे बाद तू तब तक कोहड़ो के सब्जिया काट धारो, ओकरे बाद तो सब्जिया बनाई ले, तब खाली होई जाब हमरे सब जने। और इतना कुल आइटम बनाए ढारे ना। हाँ बहिनी, बनाए तो ढारू बड़ा नीक किहू। उन्हन फुहरियन के बनावे के ढंगे नाई बाटे कि कौनो चीज बनावे के ढंग हुए। पता नहीं कान का ओकर माई दादा सिखाई के भेजे हइन वहाँ से कि लब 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 कुल कई के ऐसे धई देती कच्चा दोहरा। खाए के मने नाई कहत कि हाँ खाए के मन कहे। यही के मारे तू आवत हू बहिनी, तब हम बनवाई थे, तब तनका ढंग से खाना खाए के पाई थे। तो यही के नाते कहे न, चलो पूड़ियो छानी गए, समोसा छानी गए, पकौड़ी छानी गए, चावल बनी गए और कटहरे के सब्जी बनी गए। अब खाली कोहड़ा के सब्जी बनावे के बाटे और गुझिया गुलगुला बिहान बन जाई, बिहान। आज इतना आइटम बनी गए बाटे और खाए वाला दुइये जने हई और ना नानी लोगन अपन बनइबे करिहे जौन मना कही जौन। हमरे लोगन बनाए लिए हई इतना आइटम। सही कहत है माई, जौन मना कही तौन भौजी बनइबे करिहे। अच्छा माई, जा जल्दी से कोहड़वा ले आ, ले आ जल्दी से और काट ढार, तो देख हम पुड़िया छानत हई। अबे छान होई जब, तो ओकर लगे इही करहिया में छौंक देबो कोहड़ो, ताकि जल्दी से सब्जियो होई जाए, तो गरमे गरम खाई लेवा जाई हमरे सब जने। हाँ बहिनी, जात हई कोहड़वा आना, लेकिन ध्यान से, ध्यान से, यही के मारे यहाँ अलगट्टे में बनावत है, चुलिया उलिया उखाड़ ले आ हई ओ आंगनवा में से। यहाँ अलगट्टे में बनावत हई, ऐसे कि मोटकी और उन्हन जौन हई गदहिया, उन्हन देखा ना पावे। जौन खाए पाऊ खाई लिहू, और जौन बची तौन वही रह जाए के तख्तवा के तरह धई के तोप दिहू। नाई तो पइबू नाई खाए का कि हाँ पाई जाबू दोबारा खाए का। एक नाते बताई देती पहिले कि ध्यान से, उन्हन मोटकी गदहिया ना देखे पावे। ठीक बाटे माई, सही कहत हऊ, हम लुकवाई देब, लुकवाई देब, पहिले छान ले पुड़िया। हे बड़की जिज्जी, देखत हऊ, देखत हऊ, बहिन माई धिया छानत हई, खाली होई, हमरो लोगन चली कुछ करा जाए। इनके सोन से कहा जाए कि जल्दी खाली करे चुल्हिया। हाँ रे छोटकी, सही कहत है ते, ऐसे चुप मारे नाई रहा जाई, नाई हमरे लोगन आज तर त्योहार के दिने भूखे रहे के पड़ी। हे फुलगेना बहिनी, मने चुल्हिया खाली होई कि नाई खाली होई आज? हमरहू लोगन कुछ बनाइब ओनाइब कि नाई बनाइब चोनाइब? नाही भौजी, नाई खाली होई अबहिन। अबहिन पुड़िया छानत है, अब कोहड़ा के सब्जी अबहिन बनावे के बाटे। अब जब खाली होई तो बनाई लू तोहरे लोगन। अच्छा, हमरे लोगन तोहर लोगन के अगोरी बैठ के, एक तो पहिले से आइके बैठ जाबू यहीं नैहरे बसियड़ा लइके होली में, ओकरे बाद अइबू परपंच गढ़े। जल्दी से बनाए के खाली करो, जानी कि नाई हमरो लोगन का बनावे के बाटे खानवा। हे नानी लोगन, तनी जबनिया के अपने लगाम में दे, हमरे बिटिया के ऐसे ना बोला, जानी कि नाई? तोरे लोगन के में नाई आए बाटे, अपने माई घरे अब माई के, समझू कि नाई? तोरे लोगन जन ऐसे बोलत हियो, हैं? अब का खाली करे, हैं? का खाली करे? जब खाली होए तब बनाई लिहू तोहरे लोगन, जौन मना कही तौन। अबहिन हमरे लोगन बनावत है। अच्छा बूढ़ा, एक बात बताई दे तू, साल के 12 मास तू हमरे लोगन हियाँ खानवा खात हियो, और जैसे तोहर बिटिया आवत ही, तैसे कौन मंत्र फूंक देत ही कि तू अलगे होई के बनावे खाए लागत हियो अपने बिटिया के संगरी, और जैसे जइहे तैसे फिर अइबू हमरे लोगन के लगे खाना खाए। अगर इतने खराब हमरे लोगन खानवा बनाई थे, तो वहू दिना नहीं खाए के चाही ना। हे भतार काटो लोगिन, ढेर जबनिया ना चलावा, जानी कि नाई? नाई जबनिया खींच के तेलवा में तल दियब, जौन तोरे लोगन के बोला पला पर चलत बाटे। केथू लायक खाना बनावत हो नानी लोगन? मजबूरी, मजबूरी बस बाटे कि हम तोहरे लोगन का बनावा खाइत है। नाई अगर हमार बिटिया रहे ना तो हम एक दिन तोहरे लोगन का बनावा नाई, उ घास भूसा खाइत। ना नून का पता चले, ना तेल का पता चले। बस जैसे मन वैसे उसुन के धई दियत जात ही। हे बुढ़ा, कौन मजबूरी बाटे, हाँ? कौन मजबूरी बाटे? बिटिया के अपने यहीं बैठाई लियो, यहीं बैठाई लियो, ना भेजो ससुरे, यहीं रहिए, तुम्हें बनइहे खवइहे। हमरे लोगन तो छुट्टी पाए रहब तू से, तोरे प्रवचन से। बैठा रहो अपने बिटिया के यहीं। और नहीं तो का, बैठा रहो यहीं, बनाए खवावे और खाओ तू अच्छा अच्छा। जे हमरे लोगन के बनावल का इतना नहीं नीक रहत। बूढ़ा टूढ़ा जतने बनाए के दे दियो, उतने इनके मन का नहीं रहत कोनो चीज। हर बतिया में छिछिन निकारत रहत ही। और जैसे इनका बिटिया आई है, तैसे अलगे लइके होई जइहें। हो देख ले, ई कोनो बात हुआ था? हमरे लोगन के मर्द कमाए के दिया, हमरे ही लोगन के ताना बोली सुनावे। इतना बड़ा इनका उ होई गया बाटे। हे भतार काटो लोगिन, हमसे ढेर तनका ना, जानू कि नाई? नाई अब्बे तोरे लोगन का होली मनाई देब नीक के हम यही। ई तेलवा पर का चुरकिया लगे छान दियत जाब, जानू कि नाई? जौन हमें इतना सब जनी सुनावत हो। नहीं ऐसे भाग गए नानी लोगन। हाँ, अब्बे जब खाली हो जाए तब एक बनाई लिहू जौन मना कही। अबे हमार बिटिया बनावत ही आटा, और जल्दी के बनावत ही तो दिन नहीं खाली होई कुछ। हे बुढ़ा, ढेर टनटना ना, जानू कि नाई? अगर आधा घंटा के अंदर अब्बे ना खाली होई गए, तब देखा तोहार हम कौन हाल करी थे। और का बड़की जिज्जी, आज बूढ़ा के नाव से होली खेला जाई, आज इन्हीं के पटक पटक नहुआवा जाई, तब लगे हम सुधरिहैं। और जौन है नंद आही नंद, इन्ना तो और लथियरा जाई, तो ताकि नैहरे आई भुलाई जाए, जौन मेरे हैं। बहुत आई के दादागिरी जनावत ही ना, बहुत नीक खाना बनावत ही, तो वहीं अपने मैया के लियाई जा, वहीं बना के खियावा। हे भौजी, ढेर हमें कुछ कहा ना, जानी कि नाई? जब नीक नाई बनाऊ तू खानवा, तबे ना माई हमार इतना दुबराई गए बाटे। अगर नीक नीक बनाए के देती हूँ, तो खाई के मोटात नाई। अपना सब जनी नीक नीक बना बना खइहैं, हौदी असन मोटात जात है। और हमरे माई के वैसे आला पाला जौन रहत बनाए के दे दी है। बताओ, इतना दुबरात चली जाती बाटे। अच्छा, तोहरहू मन कहत है, तो एक काम किहू, अब की अपने माई के लियाई जाऊ अपने संगरी, ताकि वहीं खवाई के मोटवाई, तब हिला के निकरी तोहार कसर, जौन माई के 52 ठी फरमौनवा रहत है। तबे और का। चल ए छोटकी चल, अगर अब्बे आधा घंटा के अंदर ना खाली भा, तबे लगे इनके बूढ़ा और इनके बिटिया का, तबे लगे हम नीक के आरती उतारी थे और होली मजगरे खिलाई थे आज। हे बड़की जिज्जी, इनके माई धिया का करतूत तो हमरे बहुते गुस्सा लागत बाटे। इनके सोन के चक्कर में आज हमरे लोगन के भूखे रहे परी, भूखे। ए बतावा भला, आज के दिन ऐसे क्यों करा था? तर नंदी है ऐसा ना आवत ही, तब तक गिरी जन आवत ही कि जैसे आई तैसे अपने माई के लइके अलगे बनाई खाई और भौजाइन के अलगे कह दी बनावे खाए का। बताओ बहिनी, हमार नंदे ऐसन बाटे कि ऐसन नौटंकी करत है कि अउते खान अपने माई के लइके अलगे बनावत खात है। और हर त्योहार के आवत है नगिनिया, हर त्योहार के यहीं आए के आपन वाली जनावत है। हे छोटकी, ते इतना गुस्सात काहे है? मोटकी, मोटकी जिज्जी के रहते हुए तोका कौनो चीजी का परेशानी होई? भूखे मरे दियब हम, भूखे। आज होली हुए, होली का त्योहार तो रंग बिरंगा होबे करत है, एमे गुस्सा वाली बात कौनो नहीं बाटे। चल, चल, दखिनहिया बलाए रही है, चल हमरे लोगन के मेहरारून के टोली, ओकरे हियाँ कहत रही है कि छप्पन भोग बनत है, हमरे हियाँ आवत जाया होली के दिने, यहीं आपन गीत गौनही और फगुआ उगुआ गावा जाई, होली खेला जाई और कुल चीज बना रही, खाए के पानी दाना पिया जाई, कुल चीज मन के मिली यहाँ। और चली आवत जाए, मेहरारून के टोली बटरी वहीं, तो चली हमरे लोगन ही लागे से चली, ताकि और मेहरारू अइहैं तो गावा बजावा जाई, तो वही लागे होली खेला जाई और खाए के मिल जाई। आज के दिने कोनो टेंशन बाटे? सही में बड़की जिज्जी, सही में कहे रही हैं, हमसे नाई कहे रही ना ते हमें नाई, हमें तो बड़ा टेंशन होई गया रहा कि का आज खाए के मिली। तो आज अगर दखिनहा दीदी हियाँ जाए के मिल जाई तब तो आज बहुत बढ़िया होई जाई। उनके हियाँ तो मेर मेर का बनबे करत भाई, अरबिहा सरबिहा कमाए वाले हैं तो उनके हियाँ होली के पंडलो लागत है, वहीं सब जुटत है, तो मिली काहे नाई खाए के। सही में बड़की जिज्जी, आओ चली, चली वहीं तब खाए के मिल जाई कुछ। का देखत जात है बाबू भैया बहिनी दीदी लोगन, देखत जात है, का देखत जात है? होली, आओ चला हमरे संगरी होली खेले। हमरे दखिनहा बहिनी के हियाँ सब जुटत है, होली जोगीरा सारा रारा सब गावत है और फगुआ गावत है, बढ़िया होली खेलत है। वहीं सब जुट के अपन बहिनी गोझिया गुलगुला कुल चीज वहाँ दखिनहा बहिनी हियाँ मिलत है। तो वहीं हमरे सबन चलत है, आओ चलो तोहरो लोगन वहीं चलो, खावा जाई, होली खेला जाई। आओ जा हमरे संगरी संगरी। हाँ बड़की जिज्जी, चलो होली खेले दखिनहा जिज्जी के घरे। बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। अरे दखिनहा बहिनी, हैप्पी होली, हैप्पी होली, मुबारक हो, होली के बहुत बहुत बधाई हो तुहें। तुहू के बड़की जिज्जी बधाई हो, होली के बहुत बहुत मुबारक। हैप्पी होली, हैप्पी होली बड़की जिज्जी, हैप्पी होली। हमरहू तरफ से हैप्पी होली जिज्जी, हैप्पी होली। मुबारक हो, हैप्पी होली। तुहू के बहिनी हैप्पी होली, हैप्पी होली। आवत जा, आवत जा सब जने। हमरे हियाँ होली के सबका बलौआ रहा है, ये गोरत है, अभी तक केहू आए नाई बहिनी। तोरे लोगन आई गया, बड़ा नीक भय आई गया। चला तौली पानी धाना पिया और कुछ फगुआ उगुआ गावा, तब वही लागे होली खेला जाई बढ़िया। देखा कितना बढ़िया से कुल मेर मेर का पकवान बनायन है, रतिये से उठ के आज भिड़ा है हमरे सब जने बनावे में। अबहिन बनतो बाटे अंदरवा, तो बहिनी पानी वानी पिया, फगुआ उगुआ गावा। तब तक अब्बा सब जने औरो आई जइहें, जुट जइहें। तू तो सही कहत रहू बड़की जिज्जी, यह मेर मेर के घरा बनावे से तो अच्छा बाटे, यहीं चला आवे सुबहिये से, यहीं मेर मेर के पकवान मिल जाई खाए के। सही में कहत रहू बड़की जिज्जी। तबे और का, अब जानी गऊ ना, हमरे मोटकी बुद्धिया में कितना बुद्धि रहत है, बूढ़ा के बतैले नाई है। सही में बड़की जिज्जी, बहुत बढ़िया। ए बहिनी, कान का आपस में तोहरे लोगन का फुसुर फुसुर करे है? आ बैठा, फगुआ उगुआ गावा तनका, तब तो नीक लागी, होली के मजा तबे आवत है। अरे बहिनी, कुछ नहीं, बस ऐसे कुछ होली के गाना वाना फगुआ याद करत रहना, बहुत दिन होई जात है ना, तो याद वाद रहत नहीं, काव गाई काव ना गाई। उ तो सही है कहत है बड़की जिज्जी, पर चाहे दुइये टोकवा गाई दे, गाई दे, आज फगुआ हुए। अच्छा ठीक बाटे, गावत है।